तोका कहत ही बिल्कुल जाइन की जरूरत ना है, का जान ल्या। हम जात ही। कैसे तू जाबू? तू जाए के दिखाई दे। या हम जात ही ना। अरे, तो ऐसे कैसे चली काहे जाबू? हमार बेगिया? कहत ही नहीं, हम बिल्कुल जाइन न देब। बेग हमार छोड़ दे, बताए तही। कहत ही छोड़ दे तू। हम ना छोड़ब। चली, तैयार होइ गई है इतना बढ़िया से, चलते हैं उनका कहीं से नैहरे हमका तहीं छोड़ दें तो। चली देखी कहाँ हैं। आजकल साला एको नेवता ना पड़त है साला, कम से कम नेवतवा पड़त रहन, दबाए खातो रहे आराम से, घरो लेके चला आवत रहे। साला सब्जी के बचत होइ जात रही, मेन बात ई है। हमारे मेहरारू हइये है, हई, और आराम से सब्जी उब्जी जात रहे, उठाए ले आवत रहे, घरे खोज जात रहन, खाई लेत रहे दबाए के। साला नेवता कोनो ना पड़त है। चला एक जौन दोस्तवा हियाँ पड़ा है, पता नहीं सार बोलावे कि ना बोलावे, ओकर टेंट बुक करावे के बहाने ओका एक काम करी, फोन लगाई। एक काम करी यार, सबसे पहले दोस्ते लाए फोन ना लगाई, सबसे पहले एक काम करी, टेंटे वाले लगे लगाई, ताकि काम ओसी बात कर ली, भाई टेंटवा कितने तक हो जाए, तो वही हिसाब से सस्ता उस्ता करवा ले, तब दोस्ते लाए अपने फोन करब, ताकि कह देब कि यार तोहार टेंटवा बुक करवा दी नहीं बहुत सस्ते में। अब मानी जाए, अब तब तो सार खाए बिना जरूर बोलाए, ना एस पता लागे हमका ध्यान नहीं दे, खाए बिना बोलाउबे नहीं करे। एक मिनट का छूट जाए, एक काम करी, फोन लगाए ले पहले टेंटे वाले लगे, लगे तो बात कर ली टेंटे वाले से, फिर ओकरे बाद फिर हम उ करी। उठा ले। हेलो। हेलो। कहत ही? हाँ। भैया, के बोलत हा? भैया, टेंट वाले बोलत ही। अच्छा, टेंट वाले बोलत हा? हाँ। कहत ही भैया, एक ही शादी पड़ी रही, मान के चला, एक ही लड़का के शादी रही ही। हाँ। हमरे गाँव में मान ल्या। ई बतावा, कितने तक ओमा टेंट के खर्चा आ जाए? टोटल 30,000 तक पहुँच जाए। कितना, कितना? 30। अरे यार भैया, तोका ना लागत है 30,000 कुछ ज्यादा बतावत है? चला यार, कम हो जाए, 1,500 अउ का। 1,500 कम दई देब। अच्छा, मतलब 1,000 रुपया, अरे चला 1,500 कम कई देहा। नहीं यार, इतना थोड़ी ना कम होए। चला ठीक है, 1,000 रुपये कम होए ना। हाँ। चला ठीक है। पूरा गाँव हेरिए, इनका पता नहीं है, पता नहीं कहाँ चला गा है। चलिए अपने आमे के पेड़े के तरे देखी, बैठत ना है खटिया उटिया लइके, चलते ही देखे। चला ठीक है, एक काम करा जाने। हाँ। तैं उहे पर्दवा एकदम बढ़िया नवा भेजवाया, ठीक? ठीक, एकदम चमकत रहे, दिन में ना चमके, रात में चमके। काहे भैया, दिन में काहे ना चमके? अरे यार, दिन में घाम ना था, रतिया में चमके। अच्छा, हाँ, तैं साफ हो, हमारे कहे के मतलब है भेजवाया, नहीं ढेर जगह देखे बहुत गंदा गंदा भेजवाए देत हिन। एकदम चमकत रहे थी भेजवाओ। और दुल्हा वाली कुर्सी भाई ब्रांडेड भेजवाया, चाहे 500 रुपया एक्स्ट्रा ले लिया, लेकिन दुल्हा वाला एकदम नंबर एक का कुर्सी भेजवाया। हाँ यार, एक नंबर के भेजब। चला ठीक है, रखत है, ठीक? ठीक है। चला, एक बात तो पक्की होइगी, अब साला हमार दोस्तवा जरूर बोलाए नेवता खातिर, अब कौनो ऐसी बात ही ना आया है। अच्छा, हियाँ बैठा है, बताओ इनका हम कहाँ कहाँ ना हेरे, पूरा गाँव हेर जाए, चलते तिनका भाई बताई थी हम। अब आराम कै लीन जाए तो ओकरे बाद फिर आगे काम हुए सारे, बाकी तो बराती के बारे में सोच ही लीन है, एकदम मस्त से खाब, एकदम मस्त में। का करता हियाँ? देखत ना बाटू, ओलरा ही आराम करता ही। तो काम पूरा गाँव हेर के आवत ही। ए, तू का करे खातिर पूरा गाँव गरू हेरे? जान तू ना हियाँ रहित का? बताई के आवे चाही ना तो का? का बताई? आरामो करे खातिर तो बताई। तो दुआरे ना लेट पाया, हाँ? मारे यार, एकदम से जहाँ देखा वहीं कचर कचर का एक दिमाग खराब कर दे तू। बतावा का काम है? हमका चला नैहरे छोड़ि आवा। अबहीं देखा भाई, नैहरे उहरे न जाब, सीधी बात के रात में आराम ना करे रहे, अबहीं आराम करे दा, सीधी बात यह है, हाँ। हमका चला छोड़ि आवा, त आइके आराम करे। देखा भाई, साफ साफ बताओ तही, अबहीं कौनो जरूरी है का? हाँ, जरूरी है। ऐसा का जरूरी है, मतलब का जरूरी है, बतावा का तो है? का सब चीज बतावत रही हम, कौन जरूरी है, जाए ना सकी था। हाँ, तो चली जा बिल्कुल, हम कौन मना करे? तो चला छोड़ के आवा ना। ई बताओ, तुमको रोज रोज कौन कमवा रहा था? अच्छा बतावा, कौनो काम रहे तबई जाई हम नैहरे? ई बताओ, तुका महीना में कई दाएं जाए खोत नैहरे? अबे एक महीना भो लियाए गए रहे है। तो कौनो काम रहे तबई जाई हम? अरे तो हम कुछ रीजन तो होए के चाही, जब मन में आवे, "चला हमरे नैहरे, चला हमरे नैहरे।" अब हम कतौ न जाओ, अब हमका सोवे दे। चला छोड़ के चला, अब 2 दिन रहा बस, चली आउबे हम। अबे 2 दिन कम है, 2 दिन रहबू? और का, ढेर दिन रहे ना जात ही हुआँ हम। जा, जा, बाद में छोड़ो, वहीं थोड़ा नींद लइ ले दे, हमका सोइ ले दे। पहिले चलत है कि नाही, ज्यादा नौटंकी ना बताया। चला पकौड़ी पकौड़ी बनाए ही। पकौड़ी बनाए सही में का? हाँ, चहियो बनाए, पकौड़ी बनाए ही। अबहीं लेकिन छोड़ा बोड़ा ना, चला चाय वो खाई ली, हाँ, चाय वो पी ली, ओके पकौड़ी उकौड़ी खाई ली। हाँ, चला। चली सही में? हाँ, चला, चला। बनाए बाटू ना? अच्छा, बेसने के आटे के था, का बोलते हैं, आटा का? बेसने के आटा है। अरे, एक नंबर का हमार पसंद यह है, एकदम फेवरेट यह। चला, चला, हाँ, चला। चल। अरे, अगवा चला। आवा। एक नंबर काम करे हा। हाँ, बढ़िया करे, जौन बना दीन ना। कहो, कहो, बहुत बढ़िया काम कर लेत हो, एक बात यह है। काहे, हमेशा बनाइत नहीं का? अरे, हमेशा बनावत हो, लेकिन आज ये मौका वैसे बनाए दो, एकदम जम ही। हाँ, चला, चला, खाए ला। वैसे साला थोड़ा नींदो लाग रही है, अब खाए के बाद मजा आ जाए। हाँ, यहीं खड़ा रहा तू। ए, केथा बिना घर हम आया, केथा बिना हियाँ खड़ा रही? अरे, बहुत गरमात, हियाँ तई हवा लागत है ना। अच्छा, हाँ, गर्मी तो है आज बहुत। एक मात हुआ, आमे के पेड़ एक तरह गरे है। यही मारा कहते, यहीं खड़ा रहा, लेके आओ ते गरम ही है ना पकौड़ी है। जा, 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 जा लेके आओ जी। यार, का मजा है, गरम गरम पकौड़ी मिले आज, एकदम मस्त में खाब। आज एकदम जान ले, एकदम मनव करत रहा, नींद सीध वहीं जान ले, हेराई गई एकदम जान ले। पकौड़ी उकौड़ी के नाम सुन ली, तैसे मजा आइन जात है। चला। अरे, कहाँ चली? पकौड़िए ले आवा। पकौड़ी ना, सकौड़ी बनाई। चला, हमका पहले नैहरे छोड़ के आवा। मजाक न करा, जा, जा लेके दे दे, अगर मूड बन जाए, अगर खाए लेब तो छोड़ी सकी थी। नहीं तो पहले छोड़ के चला, हम बाद में बना के खिया देब तोका। फिर वह बात करती है, मतलब हमार बात मनबू ना? मानब काहे ना, मानित नहीं तो है बात हम। तो पकौड़िया कहाँ बा? पकौड़िया कहाँ बनाए ही? अरे घर में बनाए हो, वो कहाँ बनाऊ? अरे हम बनाए ना ही। देखा भाई, मजाक न करा, हम मन बहुत तेज करता है, लावा खाई तुरंत। हम बनाए ना ही, हम कहे भाई चला हमको छोड़ दे पहले तू। अच्छा, ये बतावा, अगर छोड़ देब तब, अच्छा, वही की बात समझ में, मतलब झूठ बोल के हुआं से लिया आया, उठत ना रहे हम ना, यही मारा। हाँ, झूठ बोले है। बड़ा बेकार मनई या तू, अब जाओ, खूब अच्छे से जाओ, लुआत ना तो लिया जा भाई। कैसे ना लिया चल तू हमका? ना लिया जा, अब कौनो ना आया, जान ले। हम कौनो चीज बना खियवो ना करब फिर। जिन खवाओ, लेकिन सीधी बात क्या है, हमका वहीं के वहीं पकौड़ी चाहिए बस। ना बनाऊ, अब तू खुद बनाए खाए, हमका ना लिया जावत, हम कुछ ना बनाऊ। अरे तो हम कहते भाई खवा दे तुरंत, बतावत ही तो। खाए लेबा फिर चला जाबा कहूँ। कतौ न जाब, छोड़ दे, पक्की बात यह है। नहीं, हमका ना तू छोड़बा, चला पहले छोड़ के आवा तो। ना बनाउबू तो न लिया जा, पक्की बात यह है। एक ही पकौड़ी के चलते हमसे झगड़ा करता है तू। अरे तो उसी का, जब झूठ बोले वाले भाई हमसे बहुत नफरत यह है, जान ला। झूठ अगर जे बोलत तुमको बर्दाश्त ही ना होत, जान ला। तू छोड़े चलबे कि नहीं हमका? कहत तो वही, हाँ, छोड़े चलब, लेकिन पकौड़ी खवाबू तब। हम पकौड़ी खिया देबे तोका। कहाँ खवा देब? 2 दिन के बाद अउबे न लौट के, बना के खवा देबे तोका। हाँ, तो 2 दिन बाद हम आराम से छोड़ देबे, जा। अबहीं ना चलबे? अबहीं ना चलबे। चली बाजार घूमी आई, गाड़ी थकी ना, चली पैदले घूमी आई। आज तोका कतौ ना जाए के जरूरत है, सीधी बात ये है, सुन ले। हम जाबे तो जाबे, आ जाइए। कैसे तू जाबू? आज तोका जाए न दे, तू जाए के दिखावा। चली जाबे हम। अरे तो कैसे चली जाबू तू? जाए के तो दिखावा। ठीक मार तोका कहते लिया चला, छोड़ दे, हम उस कहाँ जाइत बतावा? तोका कहा थे बिल्कुल जाए के जरूरत ना है, का जान ले। हम जात ही। कैसे तू जाबू? तू जाए के दिखाई दे। या हम जात ही ना। अरे तो ऐसे कैसे चली काहे जाबू? हमार बेगिया? कहा थे नहीं, हम बिल्कुल जाए न दे। बेग हमार छोड़ दे, बताए तही। कहा थे छोड़ दे तू। हम ना छोड़ब। तो आज जाए न दे बिल्कुल हम। अब जाओ तू खूब अच्छे से। ले आओ वो बैग दे, उतार दे ना, वहीं जान लू। ठीक है, ले लाई जा। हाँ, जाए के जरूरत ना है। बहुत, जब हमारे कहा ना मनबू, हमका झूठ बोलू हमसे, तो बिल्कुल लिया जाए ना सकी। ठीक है, ना जाबे। हाँ, जाबो जिन करू, रख। लेकिन हम कुछ करबो ना करब, बताए तही। कैसे ना करबू? आवत ही बैग धइके तो बताइत हम। आवा तू। एका जाए लागिन ना तो रोज नौटंकी, जब जब तब नौटंकी बतावत हिन, बतावत हैं हमका। अब टाइम जाते आराम करे, सुना, तो कतौ जाए के जरूरत ना है, सुन ले। ना जाबे बस अब। हाँ, बस उहे बतिया कहते, चाहबो तबो ना जाए सकतू। ना जाबे, जा। जा, तू आराम करा, जा। ए, जात तो है ये। हाँ, जा। जाऊ तो कल लिया, जब झूठ मूठ के बता दीन, पकौड़ी बनाए यही। चली देखी, घरे में वैसे सामान लइयन बहाए देन, आज खाना साना कुछ बनाउब ना इनका। पैदल जाम निक ना लागत है, चलिए कसो गाड़ी मांग ली तो। चली आराम कर ली यार, इनका रोज रोज के ड्रामा हो गया है, जब देखा ये एक बात कही है, चली जाब, चली जाब, इनका हम जब आई थी, झूठ बोली हमसे, कितना बढ़िया कहीं पकौड़ी बढ़िया बनाई, चला खाए ल्या। साला इतना बढ़िया सोचल, जीभ लपर लपर करत रही, हमके खाए ली, पूरा मारिन एकदम बेकार कइ दीन। चला चलते ही आराम करे, एक काम करी यार, अब तो जा तो ऐसो ना आए बार, चली एक काम करी, कह दी पकौड़िया बनाइन ले, का करे के है, चली पकौड़िया बनवाइन ले। चली कह दी बढ़िया एकदम बनाए दे। चली बाजार से सब्जी ले ली, आज उन हबो नहीं यहाँ। आज हम घरे उरे जाब ना, ना खाने बनाउब, ना इनका घरे जाबे करब कोनो चीज दे खातिर। आज वही लखत पड़ा रही है, तबो ना जाब, आज ही रहबो करब सारी रात। जाए। ये देखी दीदी हियाँ का करती हैं, ये अकेले बैठी हैं हियाँ। अरे दीदी, हियाँ काहे बैठी है? कुछ ना, वैसे बैठी है ही। वैसे बैठी है ही। काहे बिना? घर से झगड़ा कैले ही अपने मनसेधू से। अरे कौनो बात होए तबै तो। जात रहे हमके नैहरे जाते, चला छोड़ देत, कहेन हम ना जाब छोड़े। यही बात बिना तू घर छोड़ के बैठी है? घर कहाँ छोड़े, घर से आई बगिया में तो बैठी है, और कहाँ गए ही? अच्छा, तो कब जाबू? ना जाबे, आज घरे ही रहबे। अच्छा। तो का दो चार दिन के जवइया रहू का? हाँ, 2 दिन के कहे हमके, जा चला छोड़ दे, 2 दिन रहबे, फिर चली अउबे। 2 दिन, दुइयो दिन के छोड़ा तो उनके नौटंकी आवती है। अच्छा, तो तू अकेले चली गई हो तू? अकेले कबो जाई थी, देखा तू। चलो ठीक है दीदी, हम जाती बाजारे। आ तू चली जाऊ घरे। हम ना जाब, जब तक कहिए ना, हमका कहिए ना कि चला तोका हम बिहान लियाए चलब, तब तक हम घरे ना जाबे। तो हमका लेट होता, हम जाती बाजारे। हाँ, तू जा। हाँ, हाँ। जा तू। ना जाबे आज घरे। अरे यार, ई कहाँ चली गए यार? घरो ना दिखात क्या है बिल्कुल, पता नहीं कहाँ चली। देखी पेड़ ओड़ के तरह। अरे यार, ये का करती हैं हियाँ? चली पूछी तई खाना वाना बनाई ले। ई बताओ, करत का हुआ हियाँ? कुछ तो नहीं, बैठी है, देखात नहीं है तोका? अरे चला तई पकौड़िया बनाए दे ना। कुछ ना बनाऊ, हम कहे चला नैहरे, हमका छोड़ि आवत नहीं गया। हाँ। ए, तो रोज रोज कहबू नैहरे छोड़े, तो कहाँ पहुँचा रहब? कहाँ रोज रोज पहुँची रही थी? ई बतावा, अपने ससुरे से ज्यादा तो अपने नैहरे में रहा तू जब देखा तब। कहाँ रही थी, अकेले ही बताओ, चली जाई तो कौन दिक्कत होत का तोका? दिक्कत बहुत होत, बनवाए खाए के परत था। तो चला आवा करा तू। हियाँ का करता? का करता ही, कुछ ना यार, नहीं तोरे भौजी जानत का करे, तई कई दिन पकौड़ी बनवाए का, नैहरे ना लियाए गए, गुस्साइ गए तुरंत। काहे गुस्साइ गए? अरे उहे जौन नैहरे ना लियाए गए। अच्छा। अच्छा, ई भैया बात बतावा, ई बात सही अटे? अगर ऐसे छोटी मोटी कह द्या कोनो बात, ते गुस्साई, इतनी बात सही अटे? अरे यार, कुछ ना सही है। कुछ ना सही है ना? नहीं। हाँ, चला। चला जाए, हियाँ से बताई देते हैं, तू यहाँ आया और झगड़ा लगवावे। किधर झगड़ा लगवावे, बतावे। तू जहाँ जाता रह, जा फिर, जा। हम जाते तो करो, समझाओ, बेकार है, बताओ तो। हाँ, जा। भैया, हाँ ना, गुस्सान ये हमार मेहरारू मारी दे। चला ठीक है, अब चलबू? लिया चलबे कि नहीं तू? अरे चला बना दे, बतौबे भियान, बतौबे। बतावा नहीं, हमका यही बताओ तब चलब, नहीं ना जाब हम। चला अच्छा ठीक है, लिया चलब। भियान चलब, अब लिया तो, हाँ भियान चला, अब तो ना गुस्साबू? नहीं ना गुस्साब, चला भियान, लेकिन लिया चला पक्का। अरे पक्का, और कैसे कही भैया? हाँ, नहीं फिर पता लगे भियान कहा हम ना कहूँ और जाते ही। नहीं भियान पक्का तोका लिया चला, पकौड़ी भियानो फिर बनाऊ। ठीक है, बना दे। चला आवा, चला जाए। चलो। चला आवा, लेकिन आज के बाद हियाँ आए के ना बैठा करा। ना बैठा फिर। हम कुल हेर डे भला बतावा, चला। चला।